चली अम्मा से बताई दी, जाई घसिया ले आई, का कहते हैं, गोरुअन का ताई का जनी कहाँ गए हैं। या अच्छा, यहीं बैठी। अम्मा हो। का? हम जाई थे ना घासी का, और जाई घसिया ले आई गोरुअन का ताई, और पानी वानी छोटका से कह दू, भैंसिया के पिया दी। अच्छा, ठीक बा, जा, मुला तनी सौकेरे आए, खाना वाना सौकेरे आए बस। अरे, छोटका है ना, उनका कह दिए हैं, कुछ करे वरे का, कह लेंगे अपन, बताई दू उनका। अच्छा, हाँ, ठीक बा, जा, तनी मन लगा के छोड़ी। ठीक बा। चली, का दिन कहाँ आज बड़कौ नाई देखात हैं, जाई बलाई ली उन्हों का। अब्बे अइबे करी हैं, घास वास उठाई दई हैं। जाई। का जनी कहाँ हमरे मझली गए, नाई मिलत बा, ओका तो और रोज उड़ी रहत है। करे है छोटकी। हाँ दीदी। मझिला कहाँ गई? पता ना दीदी कहाँ। चल देखा जाए तो तनी। चलो तो। चली बैठ तिनची बतिया जा, लकड़िया कहाँ पर धइ दे तू। ऐसे लखती रहत ना, हाँ, बोले सही क्या नहीं बात मिला। आओ चली। ए दीदी, वो छगड़िया बा, हुआँ तो नाहीं गए हैं? का जानी बहिनी, चल, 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 चल देखा जाए। चलो देखी तो। हमका लागत वो वहीं कहूँ गए हैं। आज का जानी का हमरे बड़की अम्मा के पतोहिया का जानी कहाँ है और हमरे बड़की दीदियो ना देखाती, का जानी कहाँ है। आज अकेले हम इधर घास छोड़त है, इहो ना कहती कि हाँ चली चिंची मझली से मिली आई, बोल बतियाई ली। इनके से उनका साथ करे लाहू को ना, ना करबो करित है, तो हमरे बुढ़िया बोलबो करत है। और ये सब मौके पर हमार साथो ना देती। अब कौनो आज हमरे बूढ़ा आ जिए, आज एको दाव बतियाहू को ना मिला बाटे। हिया वह हई बहिनी। वाह, सही चली बात अतना अपने समन हियरत रहन। हमरे तो जान ले बतियाए के ताई अम्मा लाग बर रोज बतियाइत रहन बैठ के। हियाँ का करत है करे दीदी? तो हियाँ का करत है? अरे दीदी, हमरे का कहते हैं, बूढ़ा खाल जनबे करत हू, चार ठी भैंस राखे हैं, जनबे करत हू। अब बतावा, हमरे सोन बतलाए ताई एकदम छटपटात है। का करी दीदी? अधर तू खुरपी खुरपत हाँ, धई दी थे जरा तू, अधर हमरे बूढ़ा आए जी ना। बुढ़िया कहाँ बा तोहार? हमार बुढ़िया घरा होए कह के आए रहे ना कि घरे रही, वो बाई थे। हाँ, और घसियो ना छोलन, तोर से ना बैठी गई। अरे अब छील ली हो तू। कितनी घसिया छीली अब अरे ये छोड़ा, अब कौन अब भाई नुआ चुआ दिया जाए, तीन चीज। हाँ। घर दुआर छोड़ के आवा गो, बैठा गो, आवा तू। हाँ, अब हमरो भद्रा उतरे, तोरो और बतावा, गिधार ठीक है? हाँ, गिधार भी ठीक है। ये बताओ हो का रखिया के काहे ना आयु मिले हमसे? का करी गियत गिधार, जब जौन बाटे सब जिम्मेदारी बाट ना आयन। अब खतवा बरिया मिलिन जियत जाइत है, रखिया कौन जरूरी रहा? हाँ, वो तो बतिया सही है, बा जाना। बतला के टाइम छटपटात इनका रखिया का जानी कहाँ भुलाइन। अरे, का बताई, हमरे या, बुआ ये लकड़ी तुरत इन्हों बलाए लायन। और एनाऊ बलाए ले, बे एनाऊ बात जरा होता है। हमरे बूढ़ी बुढ़ा जनबे करा तू कौन है। हमरे दोनों जनी अपने बूढ़ी बूढ़ा से लड़ी ली, अब तू अपने बूढ़ा लड़ी ली, बस। हाँ, हम तो लड़ी लेबे, हमरे बूढ़ा तो वही है। बूढ़ा बूढ़ा उ जौन बाटे, का बूढ़ा बूढ़ा के मारा अपने सन बोला चाला न जाए। का हमरे बुढ़िया तो हम तो कहबे करत, तो तोसे ना बोलो, उनसे ना बोलो। हाँ? और का? उनका कहै दियो। का बे हमरे वही है, लेकिन अलगे बे हमरे वही है, कहूँ से तो मान नरकई मचे हैं। बुढ़ऊ हमरे सोटा वोटा लइके बैठा रही। हम कहन चली टहर आई। चला देखी कहाँ पतोहिया गई बा। गई हैं, सब अपने अपने मन के होइ गई। जानू? का करी, हम बहुत परेशान है। अब कहाँ हेरी, कहाँ, कहाँ सोहर हेरी गावत नहीं चली गई, का जानी? बहाने। गए होई हैं का? क्यों जरदा बा, घर के टहल सारी परी बा। सगर मंजना धौना सब परा बा, घूमत है। ए, देखा, या देखा, या बैठी है, ये तो बिगाड़े पे लागिन बाई। ई क्या सब केहू के सिखाए में लागी है सब? सिखावत ना है, देखत ना है। का करे आए हो, घासी का आए हो, तो उनसे बतलाए आए हो। अरे घसिया तो छीली थे ना अम्मा, का करी? तो काहे के ये सब जनी? का सिखावत है? अरे तिनचिक चली आ अम्मा, घर तोर सुन लखत रहा था, तिनचिक लखत रहा था, नहीं तू का जाओ तू आवारापन करो चारी ओर। कहाँ आवारापन करी थे, हम घसिया लाइत ना है। हाँ, बहुत घास छोले है कि अब का करी जब खुरपा ना निक बात का करी जब घास छोले वाली टीम में आई। एक पिटा उठा के पिटेबे ना करते तू। ना मांजे का, ना धोवे का, ना खाना बना के हर बार बस और क्या करत है? अरे करत है, जस करत है, वो तो हम जानते हैं। रात दिन एक हो जात बा, इनके सबके देखो। यही कही दीदी हो, वही मुक्का कहीं ताक लिया करो, बलाई लिया करो। केते बारी में इनके आँखी करका करी थे, हमरे सब हूँ ताक बहुत, पहुँची है, बहुत करका करत थे। हाँ। हाँ। हम दम अपना आई है, बबुओ के ना, बुढ़उओ के। हम भगा के अरे तोहरे सन, तोहरे सन से ना पटरी भवा। हैं? ये बनी मारत ही बुढ़ऊ। नहीं, बस अब आज की तारीख से मैं नहीं आवा जा सब भाई को। जा अपने अपने मारे भाई, मंगल द्वार गाओ। काहे मारत हो अम्मा? हमका जौन काहे खोए, काहे उनका बोलत ही? आए है सिखावे। का सिखाए पढ़ाई दिया थे नहीं हमका? सिखाए पढ़ाई ना दिया थे, तब तो हर हर आवारापन करती हो। हाँ, केहू आवारापन पर करी थे। वका लखाओ, केहू वहर जात बा, वका लखाओ, घास का छोलत यार। हाँ, तू ही चली आए हो, तू घसिया छोड़। आवा गवा। ए, बुझल या सिखवा थी हमारी पतोह। हाँ, इनका सिखाई थे, जौन बा कुछ ना जानती। हाँ, का जानत थी, आई घास छोड़े, तो आई आगे बैठ गए। लखती रहा थी, एकदम लखती रहा थी, कहूँ इनके पतोह कहूँ ही केहू से बोले ना पावे इनके पतोह। बोले ना पावे हमार पतोह, ये से ना रही, मुला तू दू जने बर्बाद कर दी। देखियो। का बर्बाद कर दहन? बर्बाद तो कर दियो। बर्बाद तो कहीं बर्बाद भई बाटी में। अरे बहुत बर्बाद भए हैं। अब तोहरे सबके सिखाए सिखाए से वो टियावत ही ना है हमें सबका। काहे ना टियावत ही? का सिखाई डाले ना उनका? अब बस ये दो झापड़ बस रह जाबू। हे अम्मा, उनका काहे तू मारत हो? जौन कहे के रहा हमका कहा करो। दूसरा के गेद गेदारा बोलो तू। काहे का? काहे के आवत ही? अब ये एक ठे ये बाबू, ये का हो? का हो? देख तो बहिनी मार। जा हो दीदी, बिहान दिन तीनों जने आँखिन करके थे इनके जब हुआ तब। अरे घास भूसा छोलो, दोनों जने आए हो, हम जाए थे जा रही, तोहरे सन के मारे हो कचाई मचाई दी। हाँ हो दीदी, जा हम वो बिहान मिला जाए, वहाँ चला जाए। हाँ, हाँ, जा, बिहान हुआँ जाए। तब कहने सन के बोले चले छोड़ा लेबू। हाँ। आज बुढ़वा के लेके आ हैं। चलो। मनहु चले बोला। ये कहा कि पतैया बा। बुढ़न क्या, बुढ़ऊ बूढ़ा के साथ चला पड़ा। ऐसे, ऐसे करा दूंगा। हाँ। बोलो बाबू। बोलो। खबरदार, हमरे खेते में आज के तारीख से केहू देखाए न पड़े, खेते में केहू न देखाए पड़े। हाँ। आओ बाबा, बिहान फिर आओ। फिर आओ, देखो।